आज हमरे बूढ़ा आवत यहाँ, जैसे हम हुकुम डोलावत रही तिन्हन का करे बीने, वैसे आवत यहाँ आज हुकुम डोलइहैं हमका। अब भैया उनका खूब नीक नीक चाही, दाल भेई वही ज्यादा खात होत ही। संदेश दई देहे हैं, अब आए पहुँची नाई हैं। बोलाए ली अपने पतोहियन से, कहि देई कि जौन है आज उनका आवत यहाँ तनी के का दाल ओल भेव ओव के खिया उआ जहाँ नहीं जइहें, जानता बहुत बुराई करत ही। हमू हमू बिटिया से कतौ केहू से कोने कोने बुराई करिहें। ए दुल्हनिया। का बा अम्मा? का अम्मा? आज हमरे बूढ़ा आवत ही। हाँ? आ जानती है, वो आवत ना, उनका दाल ओल भेई, आ ई सब ज्यादा निक लागत है। आ ना, अगर ना बनाए खियावत जाबू नीक नीक, तो जान ले कि जैसे हमका लगाए रहत है, वैसे तुहू को लगाए रही है। तुहू सब जनी के बहुत बदमाश में है वो। ए, का खइहे भैया? उनका जैसे दाल ओल भेई दई द्या बनाए के, का हुआ, चौरवा के जौन कूढ़ा उढ़ा बनत है। अच्छा, हाँ। अम्मा, हम सब तो का दतनिकोरा कही। हाँ, हाँ, इहे सब, मतलब, ई सब ज्यादा वो खात होत ही। आ संदेश देहे यहाँ कि आवत ही। कब तक अइहें? अबहीं आइ जइहें संझवा तालुक। अरे, अबे कई बजत होई, 1:30-2 बजत होई। अइहें कि ना, बताओ, नहीं तो फिर पतला बनावे ना, सब बर्बाद हो जाए। फिर दाल ओल भिगोई दी? हाँ, दाल ओल भेज द्या, और तई के दाल ओल भे के कूढ़ा सूढ़ा बनाए डाला। का अम्मा, डेंजर वेंजर तो ना, हरामी उरामी तो ना है? नहीं, हरामी तो है ही है। तोहरी तरह हरहट तो ना है? नहीं, हमहू से ज्यादा है। हाँ, अब बोल देबू ना तो का कहते हैं, डंडा गोदी उठा लेंगे, ठेल ठाल देंगे, गिर गया। कहिया हम ऐसने रहा, हम बहुत दिन बनाए खाए, या तू से आई है, हमका बने खियावत ये है। और का? कहिया जौन जौन खाना बनाई देई थी कि मनई अंगुरी चटिया, तू सही आज चार दिन से बनाई देती है, कहत या ऐस नहीं वो से आटे। अरे इतनी तारीफ सुनी, अब देखे के मन कहा था कब अइहें, जल्दी इंतजार ना होता। तू अगर तू एहरा एहर करत रहबू, उतनी बेर में वो हल्दी से बनवे चुरवे लगी है, अपन घुसुर जइहें चूल्हा में, बने उने के निकाल लेइहें, अपन खाए वो छुट्टी होइ जइहें, तो ओका लखबे न करी। चला फिर देखी, तैयारी कर ली जाए। जाते ही फिर तैयारी करें। हाँ। गोसैया गाड़ा झोरा इतना वजन बा। आ गयो अम्मा? हाँ भैया। अरे, कब से लखत रही है। और का हाल है? सब हाल चकाचक है। अच्छा। हम लखत रहे कब्बे से कि अब आवत यहाँ, आवत यहाँ, अब आइन नाही। हम कहे, गदेलवन से कहे, हमके दाल ओल भेज दे, आवत यहाँ अम्मा, खइहें वइहें। और सब भले है? आई गई पतोहियन हमार। अरे, आई गई अम्मा, गोड़ रख दी अम्मा। भगवान बनाए रहा। और सही से आऊ हो? हाँ? ठीक से आऊ हो? ठीक है, ठीक है भैया। पानी लेके आओ। से पानी लेके आओ तो, हाँ? पानी पीबू? हाँ। हाँ, बैठी रहा, पानी लाओ। पानी लेहे आवा, तई के जलेबी सलेबी हो, गुड़ सुड़ सब लेहे आवा। ये लावा। आ, पानी आ गया। ले अम्मा, पानी पी। पानी तो आ गया। ले। हाँ, पी ले। ले, पी ले। पी ले। हाँ, पी ले। का अम्मा, तू कुछ अपने सासू कुछ करत उरत ना रहू का? बहुत करत रहे है, अब हियाँ आइना गोड़ ओड़ सब मीजे ऊजे है। तोहरी तरह तो नहीं है जितना तू कहत रहू हो। हाँ। देखू, चार दिन रहा देखा। हाँ, चार दिन रहा। हाँ। इतनी अच्छी इतनी अच्छी है ना? और का? देखा था? इनकी जैसे बिल्कुल ना है। बिठवा खाए ले अम्मा, खाए ले, हलुआ बनाए रहे हैं। भूख हो तो खा ले, नहीं तो दे बाद में खाऊ। खाई ले। खाई ले। देखो, इतनी अच्छी है कि नहीं? और का? तोहरी तरह कम से कम बिल्कुल खा तो नहीं है। लेकिन खाई ले, खाई ले। नीक लागत है ना अम्मा? चलो अम्मा, ठीक है, खाए ले जाई, खाना वाना तो बने नहीं रे। का खाबू? दाल भिगोए है अम्मा, कह रहू दाल भिगोए खाए खातिर ना। का खाबू बतावा? दाल रोटी। दाल रोटी? बरा ओरा बनाई दी ना? हाँ, बरा ओरा बनाई दे, और वह खाए ओए ले। चला। अब तू खावा अम्मा, हम चली, हाँ? हाँ, चलो। खा, अपना आराम आराम करो। अब आराम करो।